रहबे? हम भसुरा के साथ रहब, भतार संगे ना रहब। हाँ, तो हम पंचायत बटोरब। अब जात है पंचायत बटोरे। खाना खा ले इतना कि अब त मन कहत खाली टांग फैला के सुत्ती। गए गोबर पाथे है, नहाए है, बस आए है, परोस के देवरान ली आई एक थरिया छोला कचौड़ी। इतना गजब छोला बनाए रही, इतना गजब छोला बनाए रही, पेट भर के, बाकी मन मान ना। अब कचौड़ी, कचौड़ी तो एक नंबर रही है, खाए हमके और बचे धइ दू। लेकिन एक बात बा, पहिलवा तो इतना ढंग के खाना न बनावे, जब से न आई हन कमाई के, होइ सकत सामान उमान भाई विधिवत न मिलत रहो, अब आवत है बनावत खाना। जब से आए हैं एकदम हलवाई फेल, खात रहा, खात रहा, पेट भर जाए, लेकिन मन ना भरत। चलत है सुतब रच के, अब बैठे ना रहि जात बाटे। देवरान लेकिन हमार बढ़िया बाटे। अब बेचारी घरे में बनाए खाए के, खलियाए के आए तो हमार गोड़ो हाथ दबाए। हमरे देवरानी के नात केहू के देवराने न होई। इतनी बढ़िया देवरान आज के जमाने में के पाए हो भला? बहुत बनाए रहे भगवान, इतनी बढ़िया देवरान दे जा। कहू आज के देवरान जेठान जवन हइन, देवरान काल्हे आवत हइन, अउ आज कही, "हे, हे, एक बेला तू बनावा, एक बेला हम बनाई।" बाकी हमार देवरान हमरे आगे कभौ आवाज ना उठावत, भले से कुछ न कह के आई, लेकिन पानी दाना लेके दौड़ पड़त है। एक नंबर देवरान बा हाथ, हमहू ऐसे ही अपने बहिनी की ना एकदम मानब। अगर ऊ हमें मानत बा, त हमहू मनबे करब। लेकिन बहुतै गजब के बा देवरान हमार। अब्बे अउतै होए, खलियातै होए, कहे लियावा दीदी रच के दबाई देई। बेचारी ओतना बिटिया न करिहे जेतना हमार देवरान करत है। दीदी। हाँ, का छोटका? काम कइ भेली। होई गे काम कुल? हाँ, हमका गोड़ दबाई दी, आदत बन गई है दबा दबा। बिना दबाए तोहरा सुकून ना रहत। ना। तोही हमार सास हऊ, कुल चीज तोही हऊ, के हऊ? अरे, इतना काम धंधा करे रहा तू, झूठा परेशान होत हू, जाए के आराम कइ लेवा करा। आराम हराम होला, तुहे का पता? आराम करे से हराम हो जाए, बेमरिया हो जाब हम, ऐसे कर कर फरहर हो गेली। अरे, का बताई, जिया तू जुग जुग, ऐसन देवरान तो भगवान केहुए के न दे होई, जैसन हम्मे दे दिहन। आ तोहे तनिको ना लागत ना कि हम तोहार जेठान हई? ना, हमें लगल हमार बड़की दीदी हऊ। चला छोटका, जैसन बहुत ई है, बहुत सुख करबू, बहुत मेवा पाइबू, सेवा करत हऊ तू हमार। हाँ। ऐसन देवरान के खनवा कैसन रहा है? अरे छोटका, का बताई, हाँ? आज तो ऐसन तू छोला बनाई दू, ऐसन छोला बनाई दू ने। हाँ? हम तो खात गए, खात गए, पेट एकदम होई गए संड मंड, जानू? ओय हो बप्पा। अब सोचत है कब पचे कि फिर खाई ले। अरे दीदी, गैस के दवाई खाला संड मंड होत हू, जौन अंड बंड खात हू, तैं रुक के ना खाए सकत हू? इतना बढ़िया तू बनाई दू है, अब का कही, हमार मनई ना मानत। लाली बड़ी बुरी बलाय होला, लगातार मत खा। अच्छा, तनकी हजम हो जाए तब खा। हाजमोला धरे हऊ का? बुकनी रख ले है घरे के। अच्छा, अब जाऊ ना दबाई के। का रे, अरे, दिन भर दबवाइते रहले। हाँ? दिन भर खाली दबवाइते रहले। आ गया हाँ? का? आने जात का करे, वही रह जाई का तो लगे? छोटका? का दीदी? तोर भैया आ गेल, उतर जा, उतर जा। भैया का करिए? हाँ, छोटका ला, ला, छोटका हो गया कमा? हाँ, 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 वही, वही, वही। तब रात दो। दिन भर बैठ के खाली गए तो दबवावे के दबवाइते रही हैं, हाँ? का भा, तोहे कौन दिक्कत बाटे? दिक्कत काहे नहीं बाटे? हाँ? खाली उहे दबावत हो खाली, और काम धंधा नहीं बा? तोहर भैया हैं तो उतर जा नीचे। का भाई, जे मॉडर्न जमाना भैया, मन तो का भैया? तो और कोनो काम धंधा ना है? हैं? गोड़ दबावत हो खाली? दिन भर बेचारी खटे, चूल्ही में खटे, हाड़ी में खटे, और ये खाली बस पाई गए हैं गोड़ दबावे के, न काम न धंधा कवनो करे के। काम धंधा कुछ कुछ सुख लेल करा। तोहे का दिक्कत होत है इतना? काहे के दिक्कत ना हो भाई? एक आदमी करी, एक आदमी ना करी, दिक्कत ना होई? कौनो बात है का? कौन बात रही? तब तू कैसे नौकरे पर इतना बतियात है? कैसे बतियात है? अरे जौन हो पद उहे बतियात है हम। आय हो मैया। कैसे ना आय हो मैया करत हो? अच्छा, ये बतावा, काली एक देहा? हाँ? काली एक देहा? तोहाँ जाना जरूरी हो? हाँ? तोहाँ जाना जरूरी हो? काली एक देत है का? अच्छा, ना जानब जरूरी है? हाँ। ए ना उतरत है तख्ता पर से। अब तू कैसन हलाला हाथे में थिमाए दे, भयउ छुई जात है। हाँ? भयउ छुई जात है। काहे नहीं छुई जात? अरे मोरी माई, भयउ भसुर के बेराव बर्ताव जानत है? कैसन बेराव बर्ताव? हाँ? हाँ? कैसन बर्ताव दीदी? भैया पता तुहे काहे कहत हन, तनी काम कर लेवल करो, वजनैया तोहार बढ़ल चल जाती है। अब हमें कुछ दाल में काला लागत बाटे, कुछ काला कांडी जरूर बाटे। कैसन काला? कहत हउ कैसन जौन हो कि, हाँ, कैसन भसउ? हाँ, कैसन भसुरन भसुर? छुई जात है? हला ला छू देली। आय हो मैया। आय हो मैया, का भयल अम्मा? अब ना रहाइस बा। कैसन चीज के रहाइस? रहाइस? सब हमरे पीठ पीछे गुल खिलावत है, हमरे समझ में आइ गया अब। कैसन गुल खिलावत है? हाँ? कैसन गुल खिलावत है, कौन बड़ी बात? कैसन तू ओकरी ओर से बतियात है यार? हाँ, ओकरे ओर न बतियाई, का तोहरे ओर से बतियाई? तू तोहार भैया, तनी शर्म करा। का शर्म करी? कैसन शर्म? छुई देत है ओके, ओकरी ओर से बतियात है। छुइले का हो गया था? अरे दीदी, कैसन ढंग लिया है? छुइले का हो तो? हाँ? अरे मोरी माई। कौनो मतलब ना छुए से? छुइले से कौन मतलब है? जाना चाहत हो एमन का है? एमन आधार कार्ड है, लिपस्टिक घट गइल है, और तू चल गए लालू है जब नैहरे, तब हम कहिए से कहले भैया लिपस्टिक ले ले और काजर है 10 रुपया वाला। तू एके लिपस्टिक लिया के देता? हाँ, अरे लिपस्टिक ना है, अरे हमार ई लिया है, उ का कहलन ब्रेजियर है, और उ कुल अगड़म बगड़म सामान है, उससे का मतलब? अरे मोरी मारे बेशरम, हमरे तबे तो कही हम इतना काहे पालिश लगावत है, दीदी दीदी करे हमार गोड़ दबाए बनाए खियाए, ई ना जानत है कि हमरे घर में हमई तोरत पोरत बा। का तोहाँ दिक्कत है? हैं? ना कर सकत तो तू चला जा नैहरे। हाँ, तू तो ये चाहत है ना, ई चली जाए, हम एकदम पूरा मौका पाई जाई। कैसन मौका? तोहे भयो निक लागत बा? अरे वो निक तो हइये हो, निक लागे कौन बात हो? भयो निक बा? निक ना हो? अरे मुँह फुकौनू, तोरे लाज ना लागत बा? भयो के रखबा तू? हाँ? तू भसुरे के रखबू? एमा कौन बात भई ले? भसुरे के रखे, अरे रख ले तो का भाई? तो ना रहे कि तू जा, रखे वाली कौन बात हो? हाँ। हमार जरूरत ना हो, नदी गाड़ी तो है। तो तोहार कौन जरूरत है? अरे मोरी माई, हम ना जानत रहे तू का ना जानत रहे? नागिन हऊ। हाँ। हम त सोची, अरे बाप रे बाप, हमरे आँखी पट्टी परी रही है, हमार गोड़ दबावत, हमार मूड़ दबावत, हमार सेवा करत बा। हम ना जानत है कि हमार गला काटत बा, हमार गर्दन काटत बा, छुरी चलावत बा। एमन गर्दन का काटे? तोहू हमरे आदमी के उसकावल, एकर मतलब कि तोहू कौनो मैटर रहे तबे उसकावेलू। हैं? तू तो साफ साफ छुअत हऊ, साफ साफ देखात बा, तू हमरे भतारे के आवाज ले हऊ। आवाज से देखा। अरे आवाज से कौन बात है यार, तू ना रहा कि तू जीर रहा, तू जा सीधे से अपन रास्ता देखा। देखा, एक बात बता देत हई हम। का बात बता दे? तोहार एकर चक्कर है। हाँ, आओ चक्कर, का करबे? हाँ? आओ, आओ चक्कर। हाँ, चक्कर? हाँ, आओ चक्कर। हाँ? आओ चक्कर। तेरे छोटकी? का छोटकी कर तू? साफ साफ पूछत हई, साफ साफ में बताओ। साबुन लगा के बताई का? हैं? साबुन लगा के बताई तुम्हें? साफ साफ में बताओ, बात का है? बात? हाँ। का बताई? हाँ? मतलब जौन बात है सही हम देखत हई। सही का? अरे वो हमरे संगे रही और कौन सही बात है? अरे तोरे संगे रहे? हाँ, वो हमरे भाई संगे। रखबा तू? हाँ, रखे कौन बड़ी बात है? तू हो, भसुर रखबू? चल जइहन। हैं? चल जइहन। चल जइहन? हाँ। हम एक बार फिर पूछत हई। तू 100 बेरी पूछा, एक बार का? भतारे संगे ना रहबे कि एक बार हम फिर ए, यार सुना, का छोटकी धमकियावत है, हैं? जांगर एक पैसा के नाई, खाए खाए खाली सूतत हऊ, कुछ काम न धंधा, का करत हऊ तू? तो हमें का पता रहा, हमरे जांगर ना होती, तोहे कई कई जौन है, तोहे बेलमाई लेस, मतिम कैलेस। तबे तो कही, जब भतार फोन करे, "रखा, अबहीं हम काम करत हई, रखा, रोटी पोवत हई।" अरे, ए, ठप, आप टाइम पास, उतर, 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 ए, जा, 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 उतर, उतर, जा, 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 निकल, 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 जा, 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 जा। जा, कुछ पूछा उछा जिन, जा। हमरे भतारे के मेहर तो हई लागत हऊ। हाँ, हाँ, उ तो हाँ, उ तो देखा है, का अब हई? तबे तो कही, छोटकू कहे आवत है घरे, "नहीं, नहीं, अबे जिन आवा।" अरे, वो का करे यार, 2 पैसा भेजियन, काम तो चलते हउवे। ओ देखा रे मोरी माई, एतनी बेशरम बाटे, भतारे कमाई लेत बा, हमार भतार आवासे बा। हमरे भतारे तू जबरी आवासबू? हाँ, आवासब। हाँ? आवासब। ऐसे ना चले हम, ऐसे ना मानब हम, ऐसे बर्दाश्त कर लेब का? तब का करे? तो मुँह फुकौनू, हाँ? इहे करे के रहा तू, हाँ? ए, ए। तो इहे करे के रहा, इहे करे के रहा, इहे करे के रहा। और तारे बेशर्मी, हाँ? इहे करे बदे हमार गोड़ दबावत रहे, हमार आदमी आवास बदे। हाँ, आवास। अब जान गया ना, अब चुप मार के जा। चली जाई हम छोड़ के? हाँ। चली जाई छोड़ के? हाँ। फिर एक बार पूछत हई, केकरे साथे रहबे? भसुरे के साथे? एक बार पूछत ही, हम इनके साथे रहब, हम भसुरे के साथ। एक बात फिर साफ साफ पूछत हई। कितनी बार पूछत ही? भतारे संगे रहबे, भसुरे के संगे रहबे? हम भसुरे के साथ रहब, भतारे संगे ना रहब। हाँ, तो हम पंचायत बटोरब। अब जात हई पंचायत बटोरे। जो, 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 हाँ, जो, यही जाने जो। पंचायत बटोरे। हाँ, जा, लिखा, जा, देख ले तोहार।